बड़की दीदी, तबियत खराब बाय का? का बताई ललका बहिनी, कलिया से हमार हालत खराब बा। कलिया खाना खाए के 1-2 घंटा बाद से पूछो ना, हरदम घूम घूम बाथरूमे में जाए के पड़त है दादा। अरे पेटवा गुड़ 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 करत बा, हालत खराब होइ गए हमार। गुलाले के पापा हमारे दवाई उवाई सब लइके आए हैं, लेकिन कुछ फायदा नाहीं किहिस। तब हम कहेन जाई हम तनिक भर सोखा के देखा आई का भय बाय हमें। ऊ कहिस कि तुहें केहू टोना मार दिहिस है। तो हम कहेन कि हमें के टोना मारिस है बताओ? तो कहिस कि तोहरे बगलिया रहत हवे, तुहें टोना मारिस है। तो हमें शक भय कि झिनकवा भतार काटी उहे हमें टोना मारिस है। अरे मोर बड़की जीजी, तुहें झिनका टोना मार दीन है? चलो उनके घरे, उन्हें बुलाई थन, उनका बताई थन भतार काटो का, उनके इज्जतिया कुल बनाए लियब। अरे दादा, ऊ टोनही है, हम तो नाहीं जानत रहेन। अरे बहिनी, जानत तो हमहू नाहीं रहेन, लेकिन जब गएन सोखा के देखाएन तो वे कहिस है, तोरे घर के बगलिया जौन मेहररुआ रहत है, वे टोना मारिस है। हमें यकीन नाई भय, हमें तो भैया यकीन नाई भय। बुलाओ भतार काटो का पूछी। झिनकी, ए झिनकी, निकल बहरवा भतार काटी, निकल। अरे झिनका, निकलतिउ नाई बहरवा? बड़की जीजी आए हैं, बड़की जीजी के हालत खराब बा। का भे बड़की दीदी, काहे गोहरावत हयू? जान के तू अनजान बनत हू भतार काटो। माने कलिहे से बड़की जीजी के तबीयत खराब बाय, जब से वे टोना देखाए के आए हिन, सोखवा कहिस है बगलिया वाली मारिस है टोना, तुहिन टोना मारे हू और पूछत हू का भे? अरे मोर बड़की जीजी, हम नाई मारेन है टोना, टोना तो तुहें ललका मारे हैं। अरे भतार काटो, टोना हम मारेन है? रुको रुको, अब बताई थन तुहें हम। अरे भतार काटो, हम टोना मारेन है? कि ते मारिस है टोना? टोना मार के आए के हमसे लड़त है। हम मारेन है टोना, हम मारेन है टोना भतार काटी? हम मार के टोना बड़की दीदी का तोहरे पास लेके आइत? गए रहिन बड़की दीदी सोखा के देखावे, तोहरे नाम बताइस है भतार काटो। तू टोनही हो, ई तो हम नाई जानत रहेन। अब तो लड़कन बच्चन का बचाए के रखे के पड़े तुमसे। कलिहे से बड़की दीदी का हालत खराब बा, तू टोना ना मारे होतू तो आए ना होतू देखे। ई देखो दादा, इन्हें आपसे में लड़े लागिन। कलिहा भैया लोगे खनवा खात रहेन, ई झिनकी भतार काटी देखे रही, टोनवा मारिस है, तब्बे से हमार हालत खराब बा। ओ देखो, इन्हें आपसे में लड़त हईन, ई नाई देखत हईन बड़की दीदी के हालत खराब बा। उन्हें देखी, इन्हें आपसे में लड़े लागिन है दादा। इन्हें तो हम छोड़ब नहीं। ये कैसे लांछन लगाइन है, कैसे कहिन है हम टोना मारेन है, हम टोना मारेन है? हम टोना मारब भड़ा बड़की दीदी का? छोड़ दे झिनकी, छोड़ दे ललकी का। तुहिन टोना मारिस हो, कहत है ललकी टोना मारिस है। इन्हें तो हम छोड़ब नहीं। ये कैसे लांछन लगाइन कि हम टोना मारे हैं, हम टोना मारी थन, हम टोना मारे वाली होई? और कौन दहिजरा पूत कहिस है, कौन सोखा कहिस है कि टोना मारे हैं? हम टोना मारे वाली नजर आई थन? यही टोना मारे होइहैं और आए के हमरे घरे ओरहन दिया थन कि हम टोना मारे हैं। अरे मोरी बड़की दीदी, बचाओ, बचाओ, ई झिनकी मार डाली आज। अरे ई टोनवा मारत है और पिटबो करत है। अरे बड़की दीदी, बचाए लियो हमें, नाहीं तो बरवा अरवा नोच लिए। छोड़ दे रे, छोड़ दे बरवा हमार भतार काटी। अरे झिनका भतार काटी, ललका के बरवा छोड़ दे, छोड़ दे, बहुत तू अति करत हयू, अपना टोनवा मार के ओका मारत हयू। हम टोना नाहीं मारे हैं, तो कैसे कह दी कि हम टोना मारे हैं? ई भतार काटी ललका टोना मार के ऊपर से इल्जाम हमरे ऊपर लगावत है। आज इन्हें हम छोड़ब नाहीं, इन्हें हम पटक पटक के मारब। ए भतार काटो, तो ओका पटक पटक के मरबू? रुको तू, यस नाहीं मनबू। आज हमहिन तुहें लपटियाब, तब तू सही रहबू। छोड़ ललका का, तै तो छोड़, छोड़ तो, पिछुआ से तै पकड़ इन्हें, तै हम तूरित बाय देहिया है। इनके सारा टोना नजर कुल आज हम उतार दीथन। पिछुआ से तै छोड़, अब हमें आवे दे। अब बोल रे भतार काटी, अब बोल तू, बहुत टोना मारी है। कलिया हम खाना खात रहेन भतार काटो, तू आए के जौन टोना मार के गई है, ओकरे बाद में कहत है हम टोना नाहीं मारे हैं। मने जौन सोखा हमें बताइस है, तोहरे खबर दिहिस है कि उन्हीं मारिन है टोना, और कहत है हम नाहीं मारेन है टोना। अरे बड़की दीदी, अरे बड़की दीदी, छोड़ दियो, अब हम नाई आउब तोहरे घरे दादा, अब हम टोना ओना नाई मारब। अरे बड़की दीदी, छोड़ दियो, छोड़ दियो बड़की दीदी, अब हम टोना नाई मारब। अरे भतार काटो, ऐसे कैसे छोड़ दी? तू सबका टोना मारत हियो। का भे बड़की मम्मी, काहे हमरे मम्मी के मारत हयू? भाग रे दहिजरा पुतवा, भाग जा। तोहार मम्मी गाँव भर में सबका टोना मारे और तू पूछत हो काहे हमरे मम्मी का मारत हो? भाग यहाँ से, भाग, देखाए ना पड़े हो। छोड़ दियो बड़की दीदी, हमें माफ कर दियो, हम कबो केहू के टोना नाय मारब। छोड़ दियो बड़की दीदी, तोहार गोड़ धरी थन, छोड़ दियो। अब कबो केहू के टोना मारे होबू तो तुहें हम मारी डालब, आज तो तुहें हम छोड़ दीत बाटेन। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल टेस्ट कार्टून का सब्सक्राइब करें। ई वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।